का भैया, काहे रोत हो? चाचा। हाँ भैया, बोला यार। अम्मा पप्पा हमारे भगाई दीनी घर से। काहे यार? 5 किलो गेहूँ बेच के चला गया ना मेला, इसे पप्पा हमार मारी तो घर से भगाई दीनी। सारे दोस्तों हमार मिलके सारा रुपया खाई लीनी और पप्पा हमार पैसा मांगी तो हमके ना है और पेला गए ना हम। अरे बोलबे भोसड़ी वाले, कौन है रे? ए चाचा। का यार, बताओगे तोरी बहिनी के चोदे, चाचा चाचा करता है तेरी बहिन के मुरमा। चाचा। तोरी बहिन के चोदे, लौंडिया घोड़ चोद भोसड़ी के बाली न मादर चोद चाचा, तोहर माई चोदी के बहिन चोदी चाचा। ए चाचा। तोर बहिन जवानी आए कि बुढ़ापा बे? ई बताओ, कई साल का है तेरी बहिन के बुरमा?